तुम चुप्पेन रहे हो, हाँ, ससुरारे वाले हमका नाहीं जिए देते हैं। देखो, कबहूँ साला आए रहा, 8-8 दिन परा रहत है मेहमानी करे, तो कहूँ साढ़ू आए रहा, तो कोई आए रहा, तो यह सब हमका नाहीं जिए दे। 2 रुपये काम नाहीं, ऐसे जाड़े में आए रहे हैं भैया, जौन रिश्तेदार आ जाए तो 8-8 दिन परा रहत है, गोस मछरी खवावत खवावत हम तो बिके जाए रहेन, 1 रुपया काम है नहीं। हमहूँ जाए रहेन कहूँ मेहमानी करब जाए के यहाँ। ए, हमरे भैया कल काहे मारे रहा तुम? कल मारे रहन तो तुमका कल आवे के चाहे रहे, आज आके पूछ रहे हो? आज बताओ, कल काहे मारे रहो? अरे, कल की बात, गुस्सा आज उतर गो, हमरा दिमाग ठंडा हो गवा। कल पूछे आए होते तो बतैतन कायदे सने कि काहे मारे रहन उका। तुम्हारा दिमाग बहुत खराब है आजकल, सुधर जाओ नहीं बहुत बुरा होई कोई दिन। अच्छा, यू बताओ, हमरे साढ़ू हुआँ चलिहो दावत खाए, 2-3 दिन चलो मेहमानी करा जाए। अरे, हमरा भाई बहुत हरामी है, ओका 2-3 झापड़ और मारे होई तो सुधर जाई। अरे, तुम्हारी कोई गलती नहीं है, चलो रिश्तेदारी चला जाए, टहला जाए ऐसी ठंडे में। या बात तुम सही कहे, ई ठंडक में कोई काम धंधा है ही नहीं। और हमरा साढ़ू बहुत पैसा वाला है, जइबे 2-4 दिन जम के कस के मिर्गा मछरी खूब दबाए खावा जे। और सत्तारी में कोई काम धंधा नहीं, देखत कतनी ठंडक होइ रही तगड़ी। बहुत ज्यादा भैया, हम जइबे तो कहिए तो नहीं साढ़ू तुम्हें? अरे ऐसा कुछ नहीं, बहुत पैसा वाला हमरा साढ़ू है, समझो, बहुत इज्जत करिहै। हाँ, चल के देखियो तुम खुदे अपने आँखिन सने, चला जाए। तो चला जाए फिर। आओ चलो। चलो। ए, साढ़ू आए रहो, दाढ़ी वाढ़ी बनवा लेते हो। अरे कहाँ हुआँ अब 10-20 रुपया को बर्बाद करे बिना मतलब में है, वैसे हुआँ बस इधर घर आए गवा, बस पहुँच गए ना, ज्यादा दूर थोड़ो है। चले, पूरी तैयारी हमार होइ गए है। सबसे पहले साढ़ुआ हुआँ जाए और ससुराइन बहुत हमार इज्जत करी। चले फिर, पूरी तैयारी होइ गई, बिल्कुल लाग रहन राजा बाबू। अस्सलाम वालेकुम। अरे वालेकुम अस्सलाम। और आओ, आओ, बैठो, बैठो। अरे आओ, बैठो, इधर आओ, बैठो। जवैया रहन हम साढ़ू हुआँ, यू आइ गवा, मरि गवा, आए के यहाँ हमरे हुआँ जाड़ेन में यहाँ 1 रुपया काम है नहीं। अब इनका गोस मछरी खवाए, अब किलम आइस दिमाग लगइबे कि दुएन दिन में भाग लिया है। हाँ। अरे साढ़ू भाई, ई को आए? ई हमरे दोस्त आए। अच्छा, अच्छा, दोस्त हम आए। कहे लागे रे कि हमरा साढ़ू जैसा आदमी कहूँ जवार में ना मिली। अतना पावरफुल, अतना जो है पैसा वाला आदमी, दिलदार आदमी। हाँ, हाँ, जानी नहीं है हमरा। जाड़ेन में हाँ, अकेले नहीं आए गए, तुमका शर्म नहीं लागी कि अपने दुल्हन के लिए आए हो, तू सड़ुआइन के यहाँ जाड़े में अकेले हैं हुए। हम कहेन कि यार, कहाँ जाड़ेन सबका लेके चलो, हमहन सबको चली बस, यह बहुत का जाड़ा कहाँ होई रहा यार। जाड़ा खाने है तो इतना जाड़ होई रहा है। जाड़ा गरीबन खातिर है, हम सबके बादाम पिस्ता खाए वाले आदमी और हमरे कहाँ जाड़ा लागत है। घर में नहीं खाने को, अम्मा चली भुनाने को, ई बादाम पिस्ता खाते हैं। भुनी भुनी लइया दाना खाएं, बादाम पिस्ता खइहैं। बड़ी बड़ी बातें देखो हमसे मारत हैं। ये बताओ, हाँ? ओ, सढ़ुआइन कहाँ है? बुलाओ उनका। अरे साढ़ू भाई, का बताए, कल रात के इतनी तबीयत उनकी खराब होइ गई, वही लेटी हैं। अब है तो दवा लेके आए हैं ना। अरे ले जाओ, हम मुलाकात करिए। नहीं, नहीं, मुलाकात का? अरे यार, तुम बताई दिए। तुमका हम मजाक सूझा करे थे यार, वही बीमार परी हैं, वही जिंदगी मौत सने खेल रही, इनका मजाक सूझा करे जौन देखो। का साढ़ू भाई झूठ बोले हो? कल अभी रातिन में बात भई रहा सढ़ुआइन से फोन पे, यहाँ बतावत रहे सब खैरियत खरसल्ला ठीक ठाक है। तुम यार बताए बहुत अजीब आदमी हो। जाओ लाओ मुलाकात करिए। अच्छा, कल रात में तुमसे न बात कइ रही रहा, हमसे कबहू खैरियत खैरसल्ला फोन अपना लेते हो, सढ़ुआइन से अपने रात रात भर बतलान करते हो। वहाँ हम कहे कि या किसे बात करा करत है रात भर। हम यूँ कहत रहे, हाँ। तो बाजार तुमरे हुआँ कौन दिन होती है? यो आवा है और इका बस खा के दे दो, बजारे ढूंढा कर, बस इका बकरा लागे हैं के हौगी दे, साला यो भूखा ही चलत है। बाजार तो आजू है, इनका आजू जो है सबक सिखइबे। बाजार तो आजू है, चलो साढ़ू भाई बाजार कइ ले चले। हाँ, चलो आज बाजार चला जाए। चलो, चलो भैया, तुम हो चलो। तुम हो चलियो, तुम रुकते हो, हमहन दुई जने हो जाते हैं। अरे रे, हमहू चलो यार। तुम हो चले, अरे हाँ, चलो, चलो फिर तीनों जने टहल आवे जाए। चलो आओ साढ़ू भाई, जल्दी आओ, गाड़ी सने चला जाए। चलो, चलो। अरे तुम रुको, हमका गाड़ी चलावे दो यार। अरे नाही साढ़ू भाई यार, इतना जाड़ होते तुम गाड़ी चलइहो, जइहो जड़ाए। हैं, जाड़ा लागी, जाड़ा होए कहाँ रहा है? जाड़ा खाली गरीबन खातिर होत है। हम खाए वाले काजू, बादाम, पिस्ता, हमरे कहाँ जाड़ा लागत, हमरे तो गर्मी लागत है। हमका चलावे दो गाड़ी। अरे साढ़ू भाई, मजाक ना करो, ऐसे में कहूँ ठंडी में निपट गयो तो सढ़ुआइन के हम का जवाब देबे, इतनी ठंडी होई रही। अरे तुम हो यार, हमका चलावे दो, तुम दोनों जने पीछे बैठो। नहीं यार, जाड़ बहुत हो रहा है, तुम नहीं चले हो। जाड़ा हो रहा, हाँ। जाड़ा हो रहा, कहाँ हो रहा जाड़ा? जाड़ा कहाँ हो रहा? जाड़ा हो रहा कि क्या जाड़ा लाग रहा है? ये सब गरीबन वाली चीजें। लेव, जैकेट पकड़ो, इधर टोपा लेव। का बनियान उतार दिया? नहीं, नहीं, बनियान ना, दूर बनियान अच्छा। जाड़ा चलाओ, लागत है। चलाओ यार, तुम है, चलाओ, तुम नहीं हो थोड़ो अपने आगे। चलाओ फिर। बैठो भैया। हाँ, बैठो। वहाँ जाड़ा लागत है, इनके बताए रहे। बस। आ गए। आ गए? हाँ। तुम कह रहे वहाँ जाड़ा होइ रहा, जाड़ा होइ रहा, कहाँ जाड़ा होइ रहा? ऐसे में तो ऐसे ही गवा जाड़ा। तो साढ़ू भाई बताओ का का खइयो, जौन बताओ तौन खरीद ले दुकान पे यहाँ। अरे कुछ मीट मछली में कुछ लइ लेव। तुम जौन बताए देव। तो चिकन खइयो? नहीं, चिकन रहा देव, मटन लइ लेव 1 किलो। मटन खइहैं तो ऐस करे, मटन 1 किलो ले ले, चिकन ले ले आधा किलो, रोस्टेड बनवाए दे। हाँ, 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 यू बहुत बढ़िया रही। बढ़िया। और तुमका कुछ और पसंद है? जरा आधा किलो पनीर ले लियो। पनीर? हाँ, यहू सही। चलो, अतने में तो हमार फाट जी, बताओ पनीर। चलो फिर जब अतना लेहन तो पनीरो ले लियो, जब भैया कहि दिए थे तो पनीरो लियो। का होइगा, का ढूंढ रहे हो? हाँ, पर्स लागत घर में ही रहिगा हमार। हैं? हाँ। अरे। ऐस करो साढ़ू भाई, हाँ। पैसा तुम हियाँ दे दो दुकान पे, हाँ, तुमका घर चल के दे दे पैसा। इसे दे के खाए को तो फिर का रहा है, अभी दे पर्स नहीं लाए हैं, हमहू 1 रुपया न देबे। पैसा है तो यार हमहू नहीं लाए, पर्स हमहू भूलियान घर पर है। खाली हराम खाए के इनका दे दो जुगाड़ तो एकदम बढ़िया लगा है, जब पर्स इहू नहीं लाए, हमहू नहीं लाए, तो इनका वापस ले जाए, साग खवाई रात में यहाँ। अरे तो साढ़ू भाई ऐस करो, चलो घर का फिर पर्स अपन ले चले, है नहीं? चलो फिर, चलो, चलो, आओ, हाँ, आओ, चलो, आओ, चलो, आओ, बैठो, बैठो। बैठो। बैठो भैया, जल्दी बैठो, चला जाए। अरे साढ़ू भाई सुनो, हाँ। कह रहे हैं जैकेट पहन लो ना, ज्यादा जड़ाई जीहो। नहीं, हमरे कहाँ जाड़ा लगत यार। तो फिर टोपा लगाए लो यार, ना निपट जीहो। ज्यादा करियो तो बनियाने उतार देबे, हम बता दे रहन। अच्छा चलो यार, चलो, तुम तो बादाम पिस्ता खाए वाले। अरे रुको साढ़ू भाई, रुको, रुको, मूत ले तनी, पेशाब लाग है। आ साढ़ू भाई, तुमहू उतर के यहाँ पेशाब कर लो। साढ़ू भाई, ई तो लागत जम गए। भैया, ई तो लागत निपट गए, इनका जल्दी उतारो और इनका तपाओ। उतारो। भैया, इनका उतारो जल्दी। यहाँ ना तो भैया बहुत परेशान होइ जइहैं, ई तो लागत निपट जाए, सड़ुआइन फिर हमका गरियइहैं। सड़ुआइन का होई? यार है हराम खाए, लागत है तीजा इनका हमें खइबे। बैठारो जल्दी, जलावा जाए। साढ़ू भाई, ओ साढ़ू, साढ़ू भाई, ओ साढ़ू भाई, लागत है ज्यादा टाइम बचा नहीं भैया, इनका जल्दी तपाओ, ना तो इनकी ठंडक में जनाजे की नमाज पढ़े खातिर हमका नहाए पड़ी तो हमहू निपट जइबे। जल्दी माचिस लेके आओ भैया। भैया जल्दी तपाओ इनका, बहुत आँच लाग रही है। आहा। हम कहाँ हन हो? हम तो बाजार में रहन। सौदा ले चला यार, कुछ मुर्गा मछली लाओ, तुम हियाँ ताप ही रहो, तुमरे सबके कोई काम धंधा नहीं, बहुत जाड़ा लागत है तुमरे। अब है तो बादाम पिस्ता सारा निकर जा, सारी गर्मी निकर गए है। अब है तुम निपट जाते हो तो सड़ुआइन के हम का जवाब दी? गोस मछली खाइए, तापा हुआ आगी चुप्पे। अरे तुम सके जा। भैया इनका जैकेट लाके जल्दी पहनाओ, इनके कुछ नहीं समझ में आ रहा। जैकेट दो इनका, दो जैकेट। पहनाओ। जैकेट पहनाओ। मार जबरदस्ती लागे हो, कहूँ जाड़ा साड़ा नहीं होते है। हाँ, जाड़ा नहीं होते बे, बच गए ना, निपट गए रहे। टोपा दो, टोपा। टोपा कहाँ है? टोपा लाओ भैया, टोपा ले, टोपा। अरे बिना मतलब, अब एहन गाड़ी 100-100 किलोमीटर चलाए डारी थे बगैर खाली टी शर्ट पहन के हैं। इनका भैया घर ही ले चलो, इनका दिमाग काम नहीं कर रहा है। अरे अब है नहीं, निपट ही जाते इनका। साढ़ू भाई, यू मजाक जाड़े में ठीक नहीं है। बताओ, गाड़ी चलाओ तो अब है तुम टपक गए होते तो आओ आगे तापो आए। अरे तुम हो, हुआँ जाड़ा वाड़ा कुछ नहीं लागत है। तुमका तो हुआँ जाड़ा वाड़ा वैसे हो कुछ नहीं लागत है। ऐस करो, आगे तापो आए, जलाए दे हैं। चलो अच्छा, चलो ठीक है, चलो बाजार चलो। बाजार? हाँ। अब ऐसे में रहा दो भैया, बाजार चले कि इनका यार तुम बताओ, बाजार ही कहा थे चलो। इनका बताओ कि अब रहा दो तो जा, जौन बना है घर में वह खाओ। तो का बनवाई हो खाना में यहाँ? अरे जब रुके हो तो कुछ तो बनबे करी यार। हम बताए आए रहन कि आलू और मटर के दाल बनाए लो, और सब पहले कह दिया दाल बनाए लो और सब्जी बनाए लो। और भैया तुम तो ऐसी आग तापो, अब यू मजाक ठीक नहीं है। जाए बताए दी जाए कि हाँ हम आलू के सब्जी न खाए होते तो हियाँ काहे इतने यार, तुम तो बता रहे हो बहुत दिलदार आदमी है सब। अरे हम का बताई, आदमी कुछ गड़बड़ है, कंजूसी कर रहा है, बहुत मक्कार आदमी है। चलो रुका जे, आज नहीं तो कल खवैबे करी यार, आज होई गवा कांडो। चलो। चलो तापा जाए यार, बहुत जड़ाए गेन हम। काम करवाओ आज, स्टार्ट। आज जो है, आज इनका कोई बहाना ना चली। कल तो ई साग सब्जी खवाए दिहिन हमका, आज ना खवइहैं तो बुरा होइ जाई। चलो कुछ ना कुछ आज बढ़िया तगड़ा इंतजाम करवाइब इनसे यार, बहुत ही अरे साढ़ू भाई, साढ़ू भाई, इधर आओ, तुम सुनो बात हमार, सुनो। का होइ गवा हो? यूं कह रहे हैं, हाँ। चले गए तुम सीतापुर। सीतापुर यार? अरे गाड़ी चलावे में तुम एक्सपर्ट हो, तो गाड़ी सुने तुम गाड़ी चलाओ, चलो पीछे हम बैठब। अरे नाहीं यार, 60-70 किलोमीटर मोटरसाइकिल ई जाड़े में हम ना चलाए पइबे। अरे हम खुदे नहीं जीते हैं, लेकिन मिट्टी हुई गई। ओ तुम्हरे जाड़ू कहाँ से लागे लाग? तुम तो बादाम पिस्ता काजू सब खाए वाले, तुम्हरे गर्मी लागे के है। अच्छा सुनो, हमरी बात सुनो। हाँ, हाँ। हम यार बतावे के भूल गए तुमका। हाँ, हाँ। वो यार फोन आवा रहा घर से हमरे। ओ हमरी भैंसिया बीमार होइ गई यार, हुआँ जाए जल्दी ओका डॉक्टर के दिखाइब, नहीं फिर गड़बड़ होइ जाए, हैं? तो हम फिर चलित है घर का अपने। हाँ, मिशन सक्सेसफुल हुआ। ये आ रहा है हमरे वहाँ हराम खाए। हम इनका ऐस रस्ता बता देबे कि ई जिंदगी में वापस नहीं अइहैं। हमका ई आए रहे हैं उल्लू बनावे। इनका देखो कुछ खवाए नहीं, भगा देन इनके घरे। चले फिर हमहूँ ससुराल की तैयारी करे अपने। यार चलो यार, देर होइ रही, घर से फोन आवा है, जरूरी है जाना है। फिर साढ़ू भाई से चलित है, सलाम वालेकुम। ठीक, वालेकुम सलाम भैया, भैया सलाम। हाँ, हाँ, जाओ, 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 जाओ तुम। ठीक है, आओ, चलो, ठीक, ठीक, ठीक। अब चले हमहूँ तैयारी करे, ससुराल में 3-4 दिन रुकब, नहीं तो 2 दिन तो गोस मछरी खवइबे करिहैं। चले फिर तैयारी कइके जल्दी मेहमानी निकर जाए हम, ना तो कोनो और मेहमान टपक परी हमरे घर मा। तो भैया, पिछले वीडियो में बहुत बढ़िया बढ़िया कमेंट आए रहे हैं, लोग बहुत सपोर्ट कर रहे हैं, तो उनका नाम जरूर पढ़ दिया जाए। बिल्कुल पढ़ो, जो कोई जो कोई सपोर्ट कर रहा है। तो पहला कमेंट आवा है भैया, हाँ। मंसूर हसन भैया के लिखत हैं, "अजीज भाई, आपकी वीडियो हमें बहुत पसंद है। कोटेदार हर्रायपुर, मंसूर हसन।" मंसूर हसन भाई बहुत अच्छा कमेंट करीन। और अगला कमेंट है अफसर उस्मानी भैया के लिखत हैं, "दुनिया तो भाई पैसों की है, अगर पैसा है तो दुनिया है, पैसा नहीं तो दुनिया नहीं।" अशरफ उस्मानी भाई बहुत अच्छा कमेंट अफसर उस्मानी भाई बहुत बढ़िया बात लिखे, बात तो सही है। और राशिद खान भैया कमेंट करिन हैं, "बहुत अच्छी वीडियो है अजीज भाई, ऐसे ही वीडियो बनाते रहें, अल्लाह आपको कामयाब जरूर करेगा।" राशिद अहमद, हर्रई, लखनऊ से। राशिद अहमद भाई बहुत अच्छा कमेंट करिन हैं। राशिद खान। राशिद खान है? हाँ, तो अगला कमेंट एक और आवा है, हाँ। हम पढ़ दी का। तो इन्हों बहुत बढ़िया कमेंट करिन है, आपो लोग कमेंट अच्छे करा करो, आपो कमेंट पढ़ा जाए, ठीक है। मनोज श्रीवास्तव लिखत हैं भैया, हाँ। "आपकी कॉमेडी मुझे बहुत अच्छी लगती है।" मनोज श्रीवास्तव भाई कत्ता अच्छा कमेंट करिन है। ठीक है, तो एक और कमेंट आवा है, अजय कुमार भाई कमेंट आवा, "अजीज भाई आप बहुत अच्छी वीडियो ऐसे ही बनाते रहो। मैं अजय कुमार लखनऊ और उतरेठिया से।" अच्छा, अजय कुमार बहुत अच्छा कमेंट करिन, ऐसे सबको कमेंट करा करो जहाँ से देख रहे हो। और अपनी जहाँ देख रहे हो ओका नाम भी लिख दिया करो कि हम हुआँ से नहीं देख रहे हैं, हाँ। ठीक है, तो पता चले। और अमित पांडे भैया कमेंट करिन है, "आप दोनों लोगों की जोड़ी कतई जहर लगती है भाई।" अच्छा, अमित पांडे भाई बहुत अच्छा कमेंट करिन है। तो अमित पांडे भाई, आपका भी कमेंट बहुत कतई जहर है। ऐसे लाइक, कमेंट, शेयर करत रहो, सपोर्ट करत रहो। और यूट्यूब चैनल हमरा फन जोएल टीम और अजीज कॉमेडी नाम से है, ओका सब्सक्राइब कर लियो, सपोर्ट करो भाई।